ई बतावा। हाँ। मोदी जी अपने स्टेडियम में खिलाएन इतना बड़ा मैच। हाँ। जवन इनकरे झोला झंडी में जवन ई सब दान दक्षिणा मुद्रा सब आए, जवन टिकट उकट सब लगा रहा, सब लूटे खाई वाले में बतावत है ना। इतनी बड़ी जो संपत्ति गई, एकत्रित हुई है। बतावल मने चार चार हजार पर। अभी बता रहे हैं। देश, पहले सुनो, हमारा देश चुनौतियों से सामना कर सकता है मगर पनौतियों से नहीं। तो भाई साहब ने जो शायरी मारी है, कहीं ना कहीं ये हमारे देश को ऊपर से खाती है। भैया, एक बात फिर से, भैया। भैया देख सकते हैं, भैया बता रहे हैं, मोदी भैया जहाँ जहाँ अपना कदम रखे हैं, वहाँ सब नाश हो जाए। वहाँ पे भूकंप आना तय है। हाँ। इसके मतलब भैया का कहना है, अगर मोदी नहीं जाता तो इंडिया विश्व कप अपने हाथ में होता। हाथ में होता। हाँ। तो ऐसा बताइए कि जो इस समय इतना बड़ा हवन हुआ था, हाँ। यहाँ पे काशी विश्वनाथ में पूरा 11 टीम आई थी। अरे यार, रुका रहा, रच के मोहना खोला, बोला। बोल, सुनाई दे यार, का अच्छे पूछा यार, तू हो यार, बीच में अड़ंगा बन जाता है। कुछ कहा ही देबा? पागल आई गवा। हाँ यार, बोला भैया। हाँ। कहा थे कि इतना बड़ा बड़ा हवन, होम, अगियार, भविष्यवाणी, जगतवाणी, तो ये सब काम मिला कि नहीं कुछ इससे? सुना भैया, ई सब ढकोसला होए। अरे यार, मैं किया इधर गया। अरे यार, तू यार, पूरा यार, हमें पानी फेर देबा यार, इतना पूरी जनता लग रही बात है यार। अच्छा, यही चला था का वो? और का, ई ओथा नहीं, यहाँ ई सुना, बंदूक गोली सुना भैया, मारे सुना, वाला। ई हमके दुनिया वाले देखा थे ना। अरे यार, तोहार एकदम स्माइल वाला चेहरा, तिरछावा ओठ, उ हिमालय पर्वत वाली नुकुरा, खुम्मी वाली दाढ़ी, बहुत सब तोका देखा थे। अच्छा, तू एकवा वाला रिपोर्टर है का, तुम टीविया में होता? और का? अच्छा, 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 रिपोर्टिंग करा। हाँ। तो ई बतावा, हाँ। तो ई सब जौन होम अगियार, ई पूजा पाठ होवत है, मतलब ई सब का है? ई सब ढकोसला हो। अरे यार, हटबा यार। समझा भैया? हाँ, फिर से बोला। ई सब ढकोसला हो। ई सब दुनिया भर टिटिम्मा सिम्मा पाले कोनो मतलब बा नहीं। सही कहा। तो जैसा कि भैया कह रहे हैं, भैया आप देख सकते हैं भाई साहब, इस समय मुरझाए हुए हैं, लगता है इनको इंडिया से इंडिया हार गई भैया, हम खाना नहीं खावा, का बताई? अरे यार, खाई लेके रहा, इसमें फेफड़ा खा तू यार। अपने देश के लिए हम जैसा कि दोस्तों देख सकते हैं, इतना बड़ा इंडिया के साथ, इतना बड़ा, भाई साहब, हम खुदे रिपोर्टर हैं, हमारा खुदे दिल एकदम गदगदा के साला चूर हो गया है। तो भाई साहब, आप और कुछ कहना? यार, हटा भाई साहब, जा यार, तू उठा। अरे यार, आवा। हटा, हटा, जा, हमारा घर मरबो उरबो तो ना। अरे यार, हमारा घर है, तू बैठ के खा कर, तू हाथ से रिपोर्टिंग। आवा यार भाई, आवा, आवा। तो जैसा कि दोस्तों देख सकते हैं, ये हमारे देश के, जो कि भारत हारा है, ये काफी बड़े सदमे में है। ये अपनी दिल की आवाज को इस लबालब न्यूज के द्वारा आप लोगों को पहुंचाना चाहते हैं, तो आप बने रहिए। कुछ मिले ना, कितना गांड पटक ले, कुछ मिले ना। भाई साहब का कहना है, गांड पटके चाहे मूड़ पटके, कुछ मिलने वाला नहीं है। सही बात है, विश्व कप इंडिया हार ही चुका है, विश्व कप चला गया है। तो भाई साहब कुछ कहेंगे। भाई साहब, ये बताइए, इंडिया ने कहा है, तो इसमें किसका है ये टीम, मतलब कि जो प्लेयर है? हमरे टीम में कौनो गलती नहीं है। हमार टीम इतना बेस्ट बा ना, पूरी दुनिया में सबसे बेस्ट टीम बा इंडिया के। टीम के नाम के जैसे। तू ना टीम के बारे में कुछ बोला जी। काहे? फोड़ दे बखिया तोहार। अच्छा भाई, ठीक है, ठीक है। तो जैसा कि भाई साहब, प्लेयर की कोई गलती नहीं है। कुल मिला के हमार टीम हमार भगवान है। अच्छा, अच्छा। हमार देश के धरती माता है। हाँ, हाँ। मगर कुल मिला के पनौती सिर्फ नरेंद्र मोदी है। मोदी गए न होते, मैच जीत गए होते। भाई साहब का कहना है, मोदी जी अगर नहीं आते तो आज विश्व कप हमारे इंडिया में। हाँ, हमारे हाथे में रहन। तो भाई साहब, तो काहे से देखा, 10 मैच भवा, मोदी नहीं पहुँचे, हम लोग जीत गए। जीता कि नहीं जीता? तो मोदी गए तबे कैसे हार गए? मगर कुछ न कुछ संकट बा धरती पे। इनके भैया लिया ही जाता अपने घर में बैठाई के, वहीं जगह जितना रिपोर्टिंग करे, कुछ कर लिया। यार, कैमरा यार, लाइव चलत भाई साहब, रच्चे रुका रहता यार, 2 मिनट। तो इनके लिया है ना यार। तू यार, बिचवा माय पूरा गुड़ गोबर काहे कह दिया था यार? रहा दे भैया, शांत रह, रच्चे बोल दी दो चार शब्द जोन बचा बा। हाँ यार, कभी कहा। ई बतावा, हाँ। मोदी जी अपने स्टेडियम में खिलाएन इतना बड़ा मैच, हाँ। जवन इनकरे झोला झंडी में जवन ई सब दान दक्षिणा मुद्रा सब आए, जवन टिकट उकट सब लगा रहा, सब लूटे खाई वाले में बतावत है ना। इतनी बड़ी जो संपत्ति गई, एकत्रित हुई है। बतावल मने चार चार हजार, पाँच पाँच हजार के टिकट लेते हैं। हाँ, टिकट लेत हैं, हम कहत है सही बा, ई सब पैसा कहाँ जाए? सब मोदी झोरा में जाए। हाँ, झोरा जाए कि न जाए? बात सही कह रहे हैं। मनई एयर शो कराए, मनई जहाज से आए, वहीं देखे को तो देश विदेश से, हम गरीब मनई मोबाइले में सब बतावत है। जब से मैच आवता, हाँ, हाँ। दसन हजार के मोबाइल में रिचार्ज मार मार के देखे हो भाई। जैसा कि दोस्तों देख सकते हैं, भाई साहब को पूरा हिस्ट्री बता रहे हैं। मोदी जी, आपसे बहुत बड़ा गुजारिश है कि आप जहाँ भी बड़ा कार्य समारोह हो, आप मत जाया करिए। भाई साहब कह रहे हैं कि आप बहुत बड़ा पनौती है, इसीलिए आप देश चला रहे हैं, ना कि हम लोगों। अब ये बहुत बड़ी देश गलती नहीं चलावत हैं। इन देश मंत्री नहीं हैं, प्रचार मंत्री हैं। भाई साहब कह रहे मोदी जी प्रचार मंत्री हैं। हाँ। तो चलिए ठीक है, ये बताइए भाई साहब कि विश्व कप तो चला गया अपने हाथ से, ये ससुरा जो मिचेल मार्शवा है, इसका जो गोड़ साला इस पे जो विश्व कप पे रख दिया है, ये बहुत बड़ा धक्का लग गया हमको। इसके बारे में आप दो चार शब्द। अरे काहे मुड़वा खजुआ रहे हैं यार? अरे यार, ओझाई ना करत है यार, रुका रहा है। का बा यार, का बा भाई? पता ना यार, कहीं मिर्गी उर्गी आवत का यार? अगर मरेन तो तू सब जाबा जी। भैया रुका रहा। जाबा जी। तो कुछ कहबा? हम कुछ ना कहे चाहत, अगर वो हमरे सामने आई जे ने, हमका देश दुनिया तबाह कर देबे। नहीं, नहीं, भाई साहब। हमरे देश के साथ इतना अपमान करत है ना। जैसा कि ये तो बात भाई साहब आपने सही कहा, ये चीज सम्मानित चीज है, क्योंकि ये भारत रत्न है, ये कि जो आप लोग ने मेहनत करके उसको हासिल किया है, आप लोगों को पैर पे कैसे रख देन हम ही चाहित है। उनका पैर के साथ आप क्या करना चाहते हैं? हम काट काट के कुकुरे खिया देबे। मिचेल मार्श, आप बहुत बड़ा गलती कर चुके हैं, जो कि ये विश्व कप का मैच और आपने उस पे पैर रख के, अरे ससुर तोहका इतना बड़ा सोफा सेट रहा, स्टूल मंगाई लिए होते। अरे यार, हमसे लाई लेते, चार पांच ट्रैक्टर ईटा घर बनवा लेते हैं। भाई साहब, आइ का अपन चाहे चूतरा ही लगा देते, उनके चूतरा रख देते। अरे यार, हम निहुर जाए। रखब जरूरी रहता होगा। हम निहुर जाए, हमरे ऊपर पैर रख देना, मगर हमरे देश के साथ ऐसा अपमान ना करें ना। भाई साहब का आपने दिल तोड़ दिया है। तो दोस्तों, जैसा कि अब विश्व कप तो चला गया है, तो अब मिलेंगे अगली अर्थव्यवस्था के साथ। ठीक। तो आप कुछ कहना चाहेंगे? कुछ कहे नहीं चाहे, मगर दुख बहुत बाटे वर्ल्ड कप के हमके। देखिए, कितनी मेहरारू भूखी प्यासी थी, अपने लिए, अपने देश के लिए मान्यताएं मान रही थी, लेकिन कोई शक्ति भक्ति कुछ नहीं काम में आया। कुछ न साथ दे। अरे जाने तो जहाँ पनौती बा, हुआँ कुछ सामना करिन न पाई। तो इसमें अंपायर का भी बता रहे हैं। देश, पहले सुनो, हमारा देश चुनौतियों से सामना कर सकता है, मगर पनौतियों से नहीं। तो भाई साहब ने जो शायरी मारी है, कहीं ना कहीं ये हमारे देश के ऊपर से खासी है। भैया, एक बार फिर से, भैया, एक बार फिर से, एक बार फिर से। भैया, एक बार फिर से, एक बार कैमरा के साथ। देखो, हमारा देश चुनौतियों से सामना कर सकता है, मगर इन पनौतियों से नहीं। जीत जाए बाबा, जीत जाए। भाई साहब सही कह रहे हैं, लेकिन यहाँ पे एक पनौती और आके, मतलब कि न्यूज के अनुसार पता चला है कि जो ये अपने अंपायर था इस, अरे यार, बस करा यार। अच्छा। जो ये अंपायर था, वो भी पनौती माना जा रहा है। क्या अंपायर के बारे में कुछ कहना चाहेंगे आप? अंपायर भाई, पनौती तो है ही बात है। बहुत बड़ा पनौती है। ई जय मैच जय मैच में आपने इंडिया में आवत है, ई सार पूरा सत्यानाश नाश कर देता है। तीन चार पनौती हैं अपने यहाँ इंडिया में। तो हमको लगता है कि इस पनौती को, जितने पनौती है ये वाला, इसको निकाल दिया जाए, अंपायर को चेंज कर दिया जाए अगले साल से। चेंज कर। अगले साल से आपको खड़ा कराएंगे अंपायर की जगह। क्या आप खड़ा होना चाहेंगे? नहीं भैया, हमरे बस की बात नहीं बाटे। आपका खड़ा नहीं होता? नहीं। तो भाई साहब नहीं खड़ा हो पाएंगे। ठीक बा, रिपोर्टर हो गए, नहीं यार, हम जाई यार, भैंसी कबाड़ डाले हम लोग। चलिए भाई साहब, धन्यवाद जो आपने लबालब न्यूज में आपने इतना समय दिया है। तो जैसा कि दोस्तों, आपने पूरी कौन न्यूज है भाई? लबालब न्यूज। लबालब। हाँ, तो इसके साथ अब बने रहिए। अपना जो आधार कार्ड वाला अंगूठा है, जाके ललका वाला घंटा दबा के सब्सक्राइब कर दिए चैनल। ऐसे न्यूज हमारे चैनल में आप देखते रहेंगे। तो जैसा कि धन्यवाद, आपने अपना बहुमूल्य अरे हम कहते मोदी जी, जोन हमके गलती भवा, हमके माफ कर देही। अबे अपने दिल पे लाई लेही तो माफ कर देही। नहीं, नहीं, ये सब गलतियाँ छोटी मोटी होती रहती है, वो सब चलेगा। लेकिन ये बहुत दुख हुआ कि अपना भारत देश जो कि विश्व कप से हार गया। तो दोस्तों, धन्यवाद।